हर दूसरे तीसरे दिन हम इनके जुआँ चिलर हारे करीत है, लेकिन का जानी कहाँ कहाँ खेला करत टोला मोहल्ला में यहाँ लड़िकवन के साथे सब जुआँ चिलर भरि जात ही। हम कह दी ना, जौने जौने लड़िकवन का जुआँ चिलर हुआ करे, सबके साथे ना खेला कर, गोली कंचा मारा कर, तू फरा करत है। हमरे झुके जा हमती। अब की कान पटिया दिया बे, अगर लड़िकवन के साथे खेलत देख ली, नहीं अपने दुआरे मारा उखाड़ा करो। खेली खेली, वहीं मैं यहाँ भाइयाँ बिलबिलात ही। अब की गर्मी आइगे, हम कहीं टकलई कराई दे तुमका। हाँ, थोड़ा अपन नान नान कराई दिया, गर्मी तो आइन के कौन दिक्कत ही, आय? लेकिन वही के काहे के मार तू बिचारन के, लड़िका तो खेलबई करी है, का वहाँ जुआँ चिलरन के डर से लड़िका ना खेली है? का करी बड़काई दीदी, ऐसे तो हमारे जू कचाई जात है। चल अच्छा होइहैं, मारो ना बिचारे कहीं, हम मार मार के जतना तो जुआँ चिलर नहीं निकरतू, वैसे ज्यादा तो वही के खोपड़ी फोड़े डरतू। ला हमहू चाउर बिन के धारी दई, संझा कहीं अपन छुट्टी मिल जाए, रात में अंधेरे में यहाँ देखाते नहीं ना। काल सासू अम्मा कहीं चौरेन में यहाँ कांकर मिल गया तो उनमा पक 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 नाधे रही। आज हम दिने में यहाँ बिन पछोर के धाई दियावे, संझा के डारे डारे के रह जाई। बुढ़ंचा का तो काम है पक पकावे, उ कबा खुश रहती हैं। काहे अपनी सबकी तरफ से गलती हुए हैं, सासू अम्मा को बोले के मौका ही ना दिए। हे बड़की जीजी, चाहे एतना नीक काम कर दिया है, जिंदगी में यहाँ बुढ़ंचा कहीं खुश रही है? उ बुढ़ंची आए, उ कहीं खुश ना रही, का जानी कौने घाट का पानी पिए है। नाही छोटकी, ऐसे नहीं बोला जात है। तब कैसे बोली बड़के जीजी, वही के आरती उतारी हम? हमका वही का स्वभाव किंचो नीक नहीं लागत है। देखा तू बहिनी, हमरे पतवाहन का देखा तू है, कैसा ने सास का बुराई कई रही, कैसा देख लियो, आँखिन में किंचो डेरा नहीं ना। अरे सासू अम्मा, तुम कहीं आई गयो? जही आई गई, जही हमारी बुराई करे में जुटी रही, बुराई, तही नहीं हम आई खड़ी भयन। बुढ़ंचा चुप्पे चुप्पे पर्दी लागा करती, हमार सबके बात सुना करती हैं, का पतवाह बतलाती हैं। तुम कई बीत करे चाहिए, बुढ़ाई गई है, हैं? तमीज नहीं ना। देख लिया बहिनी बिटिया होरी, एतना मतलब सुने के बावजूद देख लिया कि आँखी में किंचा डेर नहीं ना कि सासू अम्मा सुनी लई गई हैं, ती माफी आफी मांगी ली। देखे हो, कई भी तो उल्टा मतलब आऊ चढ़ी जात है। का माफी मांगी ले बुढ़ंचा, हम कौन गलत कई दीना है, हैं? जब देखा जब पक पक नाधे रहतू, चाहे नीक काम करो चाहे बेकार। अरे कम से कम मनई बेकार काम करे तो कहे, आ तुम तो नीको काम करो तब ही ना पक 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 नाधे रहतू, कहीं तारीफ करतू हमारी पंचन की। अरे का यहाँ कहा छोटकी, सासू अम्मा समनवा खड़ी हैं, आ तब ही ना का यहाँ कहत है। आ तब इनका डराई का बुढ़ंचा का? चलो अच्छा भाग, भाग खटिया पर से उतर के नीचे। सास खड़ी सामने, आ बैठी नानी अइया हंस। नीचे उतर के नहीं मन बताऊँ तैका। आ गए बुढ़ंचा, बैठी जा अपनी गद्दी पे यहाँ। सारा दिन यहाँ खटिया तो तुरतू है, और कौन तुमसे कौन धंधा सपारी? नहीं, तीन तीन पतवाहे होते भाई, अब हम चली धंधा करे घरन का। कि क्या फोन आएगा? हेलो। हाँ बिटिया, का होई रहा? अम्मा प्रणाम। प्रणाम बिटिया प्रणाम। का होई रहा? कुछो नहीं अम्मा, यही कलुआ के जुआँ चिलर हारे में जुटी रहे नहीं, लड़िकवन से छुट्टी मिला तो कही हम। अच्छा अच्छा बिटिया हेर लिया, ई बतावे का फोन करा है। हाँ अम्मा बताओ। हाँ अम्मा बोला। ए बिटिया, तोहार भौजाई के लड़िका भवा है, उ तो जनतुआ है, अब रही आए आज। तो हम कहा बताई दई, अपन चली आवत जाओ सब जनी, देवरानी जेठानी सब जनी। ठीक है बताए अम्मा, लेकिन थोड़ा काल ही बताई दिए तू है। अब आजे बरही, आजे नेवता दिए रही तुम। ई ठीक नहीं करतू है अम्मा। अरे कम से कम सोचा विचारे के चाही, बिटिया दमादन खिया तो सबसे पहिले मनई 4 दिन पहिले नेवता पाती दियात है। बिटिया का बताई, माफ कर दी है, पहिले बरहा करे के विचार नहीं रहा है। खर्चा खराबा में जनते तोर भैया काम डाउन रहा है, लेकिन उनके मलिकवा जौन जहाँ काम करत है, मलिकवा कहिस कि तुम टेंशन न लियो, एडवांस पैसा ले लियो, बरहो कर बरहो, नेवता पाती कर लियो। तब अचानक ही आज प्लान बनी गया, पंडित जी से विचरवाइन तो कहीं ना आ जाए चाही, मुहूर्त निखर रहा नहीं तो फिर 1 महीना खातिर टरी जाई। तो फिर भैया तोहार कहिस कि अर्जेंट सबका फोन कई करके बुलाए लियो, यहाँ बात आए, नहीं तो 4 दिन पहिले से तो बतौबे करी, दिन तारीख रखा जाता है तो। अच्छे, अच्छे। तो बिटिया चली आए हैं अपने बड़ी जीजी का, मंझली जीजी का, तुम सब जनी चली आए, सासू अम्मा से बताई दी हम। हाँ, हाँ, ठीक है अम्मा, सबसे बताई दिया अब। रखी तो बिटिया, तैयारी बहुत जोर तोर से चल रही है। ठीक है अम्मा, ठीक है। ए हमार सासू अम्मा, ला सासू अम्मा ग्वाड़ा मींजी दई, कई दिन से वहीं गई बड़की जीजी, ना ग्वाड़ा मींजी ना हम, आज ला ग्वाड़ा मींजे दई था। चली जाए ठैया से नहीं मारा हो बहिनिया के ठैया, ज्यादा चापलूसी करे का जरूरत ही नहीं है। अब सीधे सीधे बात बता का है। ए सासू अम्मा, अब का कही तुमसे, वो जौन है ना, अम्मा का फोन आवा रहा है मइके से हमारे। तो नेवता दिहिन, आज बरहा मनाए रही, बरहा भतीजा भवा रहा है। तो पहिले तो मनावे का विचार नहीं रहा, अचानक पैसा वैसा व्यवस्था होइ गए तो मनाए रही। तो सासू अम्मा, तुम्हरा नेवता, बड़की जिज्जी, मंझली जिज्जी का सबका बोलाइन है लड़िकन समेत। देख, जाए का विचार बनाए हुए तो कहूँ जाए का जरूरत नहीं ना, ठीक है? काहे सासू अम्मा, सब काम तो खेती पाती का होइगा। हम कह दीना ना, अबे थोड़ी देर पहिले हमसे जबान लड़ावन जुटी रही है, हैं? अब जैसे बिलारी बनी गे, भीगी बिल्ली। ए सासू अम्मा, तुम परमिशन दिया हो तो जाबे, अभी ना परमिशने के लड़ी झगड़ के जाबे तो ठीक तो रही ना। आई फिर खुश तो ना रहबे हुआँ, गावा बजावे नाचे कहाँ, कैसे खुश रहबे? ए सासू अम्मा, जाए दिया ना हमका, सबन कहिया इके नैहरे, हमहू घूमी अउबे ही बहाने। हाँ सासू अम्मा, तुमहू ना चला साथे, अब नेवता आवा इनके नैहरे से, तो जाए का ना चाही। अच्छा नानी, ओरी इतना दिमाग लगाओ, ई बताओ हमका, इके महतारी जब फोन करी सी, तो हमसे नहीं बातचीत कई सकत है कि समधिनी आवत जाए और अपनी पतोहन के लिए आयो, आय? हमसे बात ना करे के चाही, पुरखा प्रधान अबे हम बनी हनी घर की, हमसे बात करके ना नेवता दिए के चाही, बिटिया का नेवता दे दीस बस होइगा, आय? मान ली ना, यही भी तो नेवता कहूँ दीन जात है। हाँ सासू अम्मा, ई बात तो बिल्कुल सही। जब हमरे नैहरे से नेवता आवत तो तुमसे जरूर हमारी महतारी बात करत है। और हमार बप्पा चले आवत है नेवता दिए, चाहे कारड लइके आवे, चाहे हंसे आवे। लेकिन छोटका, ई तोहारी अम्मा गलत बात करिन भाई। नेवता दिहिन तो समधिन अपने, मतलब सासू अम्मा से तो बात करेन के चाहत रहा। सासू अम्मा, कौनो बात नहीं, जब हियाँ से जाबे ना सासू अम्मा, तब ई बात जौन है कि अम्मा से बताई दियाबे कि अगले बार से नेवता दिहो तो हम सासू अम्मा से बात कइ लीन करियो। अब तो सासू अम्मा जाए के परमिशन दे दियो राजी खुशी से। सासू अम्मा, जाए के परमिशन दे दियो, काहे से ऐसा है ना कि अब देखो अकेले भतीज इनके भवा बरहूँ और यही बुआ है अकेली, तो जाब बनत है भाई सासू अम्मा। हाँ सासू अम्मा, मोर सासू अम्मा, जाए दियो ना, हमहू पंचे घूमे अउबे। ए सासू अम्मा, तुमहू चलो, कौन दिक्कत है? ताला वाला मार दीन जाई, सब जने चला जाई। हाँ, हाँ, नानी हमारी है, सब जने चला जाई, जौन हरा भैंसी है, हैं? इनका कह के माथे रखा है कि चल दीन जाई। हाँ, यह बात तो सही कहे सासू अम्मा। यही खातिर तो घर में बूढ़ बुजुर्ग रहा मनई जरूरी रहत है। कम से कम पतवाहे कहूँ जाए तो सास तो कम से कम हरहा भैंसिन का ख्याल रखी सके। यही खातिर बूढ़ बुजुर्ग का बहुत जरूरी रहत है। हाँ, हाँ, हरहा भैंसी रखावे खातिर तो हम बनी है नहीं है, हैं? यही खातिर सासू अम्मा माने, वैसे तो बुढ़ंचा बुढ़ंचा लगाए रहतु है, हैं? जब अपन काम बनावे का भाव तो सासू अम्मा, मोर सासू अम्मा। का करी बहिनी, आपन काम बनावे खातिर गदहो का बाप बनावे का परत है। ए मोर सासू अम्मा, बहुत अच्छी हो आप तो, इतनी अच्छी पुरखिनी प्रधान हो ई घर की, इतना अच्छा तो पूरे गांव भरे में केहू नहीं ना। चाहे जितना हम तुमसे लड़ी भिड़ी, लेकिन हमार सासू अम्मा पूरे गांव भरे में, पूरी दुनिया में इतनी अच्छी सास ना मिली केहू कहिया, इतनी जिम्मेदार सास। वो तो लड़ाई झगड़ा एक अलग का बात है। चली जाई सासू अम्मा, परमिशन दे दिए, चली जाई। सासू अम्मा, अब तो हाँ बोल दिया, तने प्यार से छोटकी कही रही तैने से। ठीक है, चली जात जाओ, और लौट आए संझा तई जाओ। Thank you सासू अम्मा, thank you. ए सासू अम्मा, एक और बात, लड़िकवन कहिया तुम रखे रहा, हम पंचे हाली लौटी अउबे, लड़िकवन का लइके जावे तो बहुत टेम लागी। हाँ, हाँ, ठीक है, जाओ, लड़िकवन का लइके जाओ, नेवता पाती है, खाए पी लिया है अपन। ए बड़की जीजी, जल्दी जल्दी तैयार होई जाओ, कौनो काम धंधा करे के जरूरत नहीं है। अरे ये सासू अम्मा के बात तो अपन खिचड़ी बनाई खाई लिया है। कहीं नहीं सासू अम्मा। जाबे करिया तो ये लगे दुइ ठे रोटी पोए के धर दियो, आई खाई लेवे चटनी नून पीस के। सासू अम्मा, एक दिन की खातिर एडजस्टमेंट करे के चाहिए तुमका, अपने आपो काम कर लिए के चाहिए कहियो। चलो अच्छा जाओ। एक और बात है सासू अम्मा, वो भतीजे कहिया कपड़ा उपड़ा दिए के ना, तो पैसा तो दे दियो। कै रुपया चाहिए? ए सासू अम्मा, तीन तीन जनी जाए रहे, वही किराया भाड़ा इंक्लूड रही, और वही में यहाँ तीन जन की तरफ से एक एक जोड़ी कपड़ा रही है, तो कम से कम नहीं तो 8-10 हजार रुपया तो दे दियो। 8-10 हजार का कहिया नानी वारी, हैं? कहूँ लंदन में जाए का है? यही पुरवा पाही में यहाँ घर के बगले में जाए का, पुरवा में यहाँ लंदन में थोड़े जाए का है। अरे सासू अम्मा, ये सब जनी मजाक करती हैं। एक काम करो, अपन जौन है 1000-1200 रुपया दे दे, वही में अपन सूट साट हो जाई, वही में मिठाई सिठाई तनिक ले लीन जाई, अब किराया भाड़ा वही में हो जाई। सासू अम्मा, तुम टेंशन ना लियो, जतने नीक नीक सूट बूट लई जाब अपने भतीजे का, आई हमारी भौजाई और भैया द्याबो तो करिहें गरु गरु नेग चार। आ तीन तीन जोड़ी सब जने लई जाबे अलग अलग, तो तीन ही जनन का मिली। हाँ, ई तो बात सही कहे है। तो फिर सासू अम्मा, हरदई तो पाई थे नैहरे जाई तो। हमारे भाई भौजाई कंजूस नहीं ना, हमार महतारी दिए लिए नहीं तो बहुत अच्छी स्वभाव का है, कौनो कंजूसी नहीं करत है। चलो अच्छा, जाओ हाली हाली तैयार होई जाओ, ठीक है, फटाफट पैसा हम दिए दे, तैयार होई के तो आओ। ठीक है सासू अम्मा। अब अपने सासू अम्मा के चरण धोए के लागत है पी लेई, तनी अच्छी सासू अम्मा हमका मिली। देखत बहिनी, चापलूसी करे में नंबर 1 हमार छोटकी। चलो बड़कई दीदी, चाउर और वैसी धरा जाए, फटाफट तैयार हुआ जाए। पतोहिया रे, आई कि नहीं हमार बच्ची होरी? कहाँ आई सासू अम्मा, वही तो हमहू ओनाई थई कि नंदरानी होरी अउबई नहीं भई हैं भैलिया। चला ओतिहिन होइहैं। ए सासू अम्मा, एक परेशानी है। कौन परेशानी? सब इंतजाम तो होई गए, खाना हलवाई बनाए रहा दुआरे। आई अंगना में ऐसे ही अपन गौनई भजनई नाच पेखना होई जाई, ऐसे मेहरियन का खवाई पियाई करवाई दीन जाई। उ तो सब ठीक है सासू अम्मा, लेकिन नंदरानी का दिए खातिन कौन व्यवस्था, कुछ साड़ी धोती नहीं लाई गई। कौन जरूरत है, सीधा कैश पकड़ाई दिहा, 1000 1000, 2 2 हजार, अपने अपने मन के खरीद लिया है। 1000 1000, 2 2 हजार के साड़ी तो आज तक का हम नहीं पहिरा, तब नंदरानी का 1000 1000, 2 2 हजार पकड़ाई दिया। 200 से आगे कबो बूढ़ा साड़ी धोती लिहिन नहीं ना मई तई। अब बिटियन खातिन 1000 1000, 2 2 हजार रुपया दिया है साड़ी लिए का। सासू अम्मा, हम का कहित रहन, हमरे बक्सा में तमाम साड़ी धोती परी, वही मा से कौनो एक दई द्याब नीक छाँटि के, हैं? अपन जौन नाम का नाम होइ जाए कि नैहरे साड़ी धोती पावा है। निशानी रही अपन जौन है कि हाँ, ई साड़ी धोती मिली, पैसा कौड़ी में थोड़े कौ द्याखत है, कम से कम हियाँ जइहें लौटि के सास पुछिहें तो बताई तो सकती हैं। हमरी पतोहिया के सोच बड़ी अच्छी, ठीक पतोहिया, जौन तोहरे लगे सबसे अच्छी साड़ी, महंगी साड़ी होए, वह दई दिहिस 4-5 हजार वाली। देख लिहा बहिनी, 4-5 हजार वाली साड़ी हमरे लगे रही तो हम पहिरब कि इनका दई दियावे, बढ़िया है। हाँ, वही तो दिया नंदरानी हुनका, ऐसा गिफ्ट पैक करके दियावे कि जिंदगी भर याद रखिहें। अरे सासू अम्मा, बच्ची होरी आई गई। अरे मोरी बिटिया। बहुत दिन बाद दर्शन भए। आइ गई बच्ची होरी, अब ना रोआ, चुपाए रहा, अब तो आइ गई, अम्मा से मुलाकात ही होइ गई। हाँ बिटिया, बच्ची होरी बैठत जा, जेठानी आई हैं तुम्हरी दूनौ। हाँ अम्मा, हमरी दूनौ जेठानी आई हैं। आओ बड़की जिज्जी, मंझली जिज्जी, आ बैठत जा। जाए पतोहिया, जल्दी जल्दी मेहरियन का बोलाई लाई जाए, बच्ची होरी आइन गई, अपन शुरू कर जाए कार्यक्रम। का बड़की जिज्जी, कहाँ शुरू करा जाए गौनई? काहे कि अब संझा ताईं लौटाई का लड़िकवन का छाड़ के आवा गा। भतीजे का बुआ पहिले गावे कि जौन है? अउ का नंदरानी, तुम पहिले शुरुआती करा। ए भौजी, जैसे हम, जैसे हमारी जेठानी, उन्हन का तो आखिर भतीजा आए। हाँ, हाँ भाई, काहे ना आए? जैसे हमार बिटिया के, जैसे हमार जेठानिन का, सबका भतीजा गाओ। गा बड़की जिज्जी, गाओ, नहीं बेर होई जाई, हाँ, अब लौटाई का संझा ताईं। हो तुनक तुनक तुन तुन्ना, भाभी के हो गया मुन्ना। हो तुनक तुनक तुन तुन्ना, भाभी के हो गए मुन्ना। हो तुनक तुनक तुन तुन्ना, भाभी के हो गए मुन्ना। बुआ तो छम छम नाचे, भैया जी के आज अंगना। हो सुनो लल्ला की मम्मी, सुनो लल्ला के पापा, नेग दे दो ना। तुनक तुनक तुन तुन्ना, मेरे भाभी के हो गए मुन्ना। सुनो लल्ला की मम्मी, सुनो लल्ला के पापा, नेग दे दो ना। तुनक तुनक तुन तुन्ना, भाभी के हो गए मुन्ना। दादी तो चरुआ चढ़ावे और मन ही मन हर्षावे, बाबा तो खुशियाँ मनावे और रुपया खूब लुटावे। सुनो लल्ला की मम्मी, सुनो लल्ला के पापा, नेग दे दो ना। तुनक तुनक तुन तुन्ना, सुन मेरी लल्ला की मम्मा। सुनो लल्ला की मम्मी, सुनो लल्ला के पापा, नेग दे दो ना। तुनक तुनक तुन तुन्ना। ताई तो पिपरी पिसावे और मन ही मन हर्षावे, ताऊ तो खुशियाँ मनावे और लड्डू खूब बंटवावे, और लड्डू खूब बंटवावे। सुनो लल्ले की मम्मी, सुनो लल्ले के पापा, नेग दे दो ना। तुनक तुनक तुन तुन्ना, सुन लल्ले की मम्मा। बुआ तो छम छम नाचे आज भैया जी के अंगना। तुनक तुनक तुन तुन्ना, सुन लल्ले की मम्मा। बस बहिनी, अतना ही आवत रहा तउन गाय दीना। अरे बड़की जिज्जी, आज तो बढ़िया लेटेस्ट गाना गाया, मौज आए गए सुने में। हाँ बड़की जिज्जी, सही में बड़की नंद, इतना बढ़िया गाना गाय दिहा, हम तो आज पहली बार सुना है। गाए रहा, गाए रहा, बजाए रहा, हमार अकेल नाती भवा है, तगड़ नेंग मिली। हाँ, हाँ, गाए बजाए रहा भाई, नेग चार तो मिलबई करी। ए भौजी, नेग चार तो दियन का पारी, हमार जेठान इतना बढ़िया बढ़िया गाए बजाए रही, आ तीन तीन जनी के नेग चार धरे रहे हो। टेंशन न लियो नंदरानी, सबका नेग चार मिली। बड़की जिज्जी, गाए बजाए रहो, नेग चार तो मिलबई करी। बड़ी नीकी नीकी गौना इनके ससुरे वाले गावत है बच्ची के, गाए रहा बच्ची, महू पंच सीख लई। भतीजा आया अंगना, सुनो प्यारी भाभी। भतीजा आया अंगना, सुनो प्यारी भाभी। सुनो प्यारी भाभी हो, सुनो प्यारी भाभी। भतीजा आया अंगना, सुनो प्यारी भाभी। हो झूम झूम करे खुशियाँ मनाऊं। झूम झूम करे खुशियाँ मनाऊं। खुशियाँ मनाऊं, हाँ कजला लगाऊं। खुशियाँ मनाऊं, हाँ कजला लगाऊं। हाँ कजला लगाऊं, निशानी लूंगी कंगना। सुनो प्यारी भाभी, नाचूंगी तेरे अंगना। सुनो मोरी भाभी। निशानी लूंगी कंगना, सुनो मोरी भाभी, नाचूंगी तेरे अंगना, सुनो मोरी भाभी। भतीजा आया अंगना, सुनो प्यारी भाभी। भतीजा आया अंगना, सुनो प्यारी भाभी। सुनो प्यारी भाभी, हाँ सुनो प्यारी भाभी, भतीजा आया अंगना, सुनो प्यारी भाभी। अच्छा बच्ची, औरी अब जौन है कि कपड़ा उपड़ा पहिनावत जाओ लड़िकवा कहिया, कजरा टीका लगावत जाओ, काहे से कि हमका पंचन का वापिस लौटे के भाई, चार चार भैंसी हरहा सासू अम्मा के माथे रखाए कि आन लड़िका बच्चा सब वही राखे हैं। हाँ भौजी, हमका पंचन का रुके के टेम नहीं न, काहे से कि वापसउ जाए का है। लाव कजरौटी अजरौटी, काजर वाजर लगाए दे, कपड़ा लत्ता पहिराए दे। हाँ, हाँ, काहे नहीं, कपड़ा उपड़ा निखार निखार धर दिया, पहिरे तो है नहीं बार बार चेंज करे के। अब काजर वाजर लगाए दे लड़िकवा का बासी। लगाए दे बिटिया, काजर लगाए दे, कपड़ा लत्ता तो पहिरे है। अब निखार के अपन जौन लाई हुआ सूट साट अपन दई दिया, अपन बाद में पहिरावा ओढ़ावा करिहैं। वैसे तो चाहिए तो हमारे पंचन के यहाँ बुआ काजर लगावत, तो वही लग गया नया कपड़ा पहिरावत है। अब भाई तुम्हें यहाँ पहिरे तो कौनो बात ही नहीं ना। ले लिया सज्जनन का एक एक सूट हम पंचन लाए, निखार निखार दे दिया जाओ। हे भौजी, हमार पंचन कन्या के चाहे निखार निखार के धरत जाओ, तीनी जानी कपड़ा लायन हम, हमारी दूना जौन है जेठानी। टेंशन ना लिया नंदरानी, पहले काजर वाजर तो लगाई दियो, आय, फिर लाई थे निया का चारा। हमारी पतोहिया सब रेडी करे धरे है, टेंशन ना लियो, हाँ बिट्टो, धरे है, बस तुम काजर वाजर लगाओ, जाके तैयारी जब बनाई है तो दई दई। काजर वाजर लगाई दियो भाई, खाना वाना खाई लियो सब जनी, आय, लड्डू वड्डू खाई लियो, धरे हैं, सब जनी खाई पी लियो तो फिर निया का चार दई। का जनी कई बजे तक कहीं ला भैंसिया के पानी वानी तो पियाइन दई। एक तो सबसे बड़ी आफत हमारी तीनी पतवा है, जहाँ का जइहें साथेन तैयार होइहें। कम से कम एक आधी रहते तो आज का हमका बुढ़ापे बियार पानी तो नहीं पियावे के पड़ते। चला कौनो बात नहीं, तगड़ नेग चार तो लइके अउबई करिहैं। वैसे भौजी बताए नहीं ना, इतने बड़े बड़े डिब्बन मा ऐसा कौन की पटा दई दी हम। पतोहिया, इमा साड़ी आही ना भरे तीनी डिब्बन मा। सासू अम्मा साड़ी धोती और बहुत कुछ सामान है। ठीक है, अब आई इनकी दोनों जेठानी पहली बार तक का छूछे हाथे जाए दे अब। चल पतोहिया, हमका तोहसे यह उम्मीद रही, कम से कम अतने बड़े बड़े गिफ्ट बनाए के दिहे, खुश तो होई जाई हैं। का जानी अतने बड़े बड़े डिब्बन मा का आए, बड़ा गरुआत है वो। भौजी, बताया नहीं का आया इमा गिफ्ट मा? ए नंदरानी, इमा सब सरप्राइज आए, अब कऊ खोले ना जाए के अपने अपने घर मा खोले जा ससुरे मइहाँ, ठीक है? देखिए तो एकदम खुशम खुश होई जइहो कि हमार भौजी का गिफ्ट दिहिसी। हाँ बिटिया, अब सील पैक है, सबन वहीं टेप वेप सब चढ़े हैं, इतनी मेहनत से हमारे पतोहिया गिफ्ट पैक करिस त पै पै घरन मा खोले जाए। तो फिर जाए के इजाजत दियो अम्मा, चला जाए फिर। हाँ अम्मा, हमार लड़िकवा अनाथ होइहैं सब। चली तो भौजी फिर। हाँ हाँ नंदरानी, बिल्कुल गायो बजायो सजनी, बहुत नीक लाग। अम्मा। हाँ बच्ची। चली थे अम्मा, फिर कहीं घूम आ जावा करा हमारे यहाँ। चलो ठीक है बच्ची, अच्छा मौका परे तो अउबे। चलो छोटकी, नहीं बेर होई जइहैं, लड़िकवा अनाथ होइहैं, सासू अम्मा अनाथी होइहैं, हरा चौवा भूखन पियासन सासू अम्मा, बूढ़ बुढ़ापा बुजुर्ग शरीर कैसे करिहैं, कहीं करती नहीं, उनकी आदत यहाँ ही नहीं ना। चली थे अम्मा भौजी फिर प्रणाम। हाँ हाँ नमस्ते, प्रणाम। पतोहिया बड़े बड़े गिफ्ट दई दी, का दई दी है? सासू अम्मा परेशान ना हुआ, नंदरानी का फोन आई तो बतइहैं खुदे कि कौन गिफ्ट पाएन, तो महू खुश होई जाइयो, का याद करिए कि हमार पतोहिया कौन गिफ्ट देहिसी। चली तो सासू अम्मा, लड़िकवा रोआवत है। जा पतोहिया जा। चलो चारा पानी तो कर दीना, भैंसियन का पानी पियाई दीन, लड़िकवन का खवाए पियाई दीना, दुआरे ख्याल थी। बड़ा टेम लगाए दीन पतोहिया, आई नहीं ना। सासू अम्मा आए गए हम सब जनी। उ तो देखात है बड़े तगड़ी तगड़ी गिफ्ट मिली हैं। का यहाँ दई दीस तोर भौजइवा बांध के? सासू अम्मा पूछो ना, पूरी रास्ता भरे में पंचे सम्हारत सम्हारत गिफ्ट मारी गरवाए गए ना। लागत बड़ी तगड़ी सामान तीनी जनन का मिली है। का जानी, ई तो नहीं जानी सासू अम्मा का आया, लेकिन जौन आए बहुत महंग गिफ्ट आए, बहुत नीक। इतना गरु पहली बार जिंदगी में गिफ्ट मिला है। हमारी भौजाई इतना खुश रही, इतना बड़की जिज्जी गाइन बजाइन है, इतना अच्छे अच्छे गौनई कि एकदम खुशम खुश होई के तीने देवराइन जेठानिन का हमार भौजाई दई दिहिस या नीक नीक गिफ्ट। अच्छा, तै खोलि के देखावत जाओ तो कहि के गिफ्ट मा काव है? चाहे जौन हुए सासू अम्मा, लेकिन इके नैहरे वाले बहुत दिलदार हैं। तो है ये, सबके नैहरे वाले इतने दिलदार नहीं हुआत कि देवरानी जेठानिन कहिया इतने तगड़ी गिफ्ट दिए। बड़की जिज्जी, हमार नैहरे वालेन से और सबके नैहरे वालेन से जमीन आसमान का फर्क है। हाँ बड़की जिज्जी, कम से कम तुमहू पंचे का याद रखियो जिंदगी में कि का तोहफा मिला है। उ तो भैया छोटकी, हमरे पंचन के नैहरे वाले तो इतना कंजूस हैं कि हमहिन का कुछ नहीं देती, देवरानी जेठानी की तो बहुत दूर के बात है। अच्छा, अब तो कहिन करत जइहा कि अपन अपन गिफ्ट खोल के देखउबे करिहो। हाँ, हाँ, सासू अम्मा, देखा, अबे रखी तो फिर देखाइत है। खोला जा जल्दी जल्दी, देखी हमार भाई समधिन का पठवाइन ही। खोला जा भाई, खोला जा अपन अपन गिफ्ट। सासू अम्मा, खोली थे, खोली थे, रही जा। अरे, ई कौन गिफ्ट लइ लइ आवत गई वा आलू? हमरे घरे आलू नहीं बिगहन खुदे हैं। का जानी सासू अम्मा, तब हम तब जानी साड़ी, कपड़ा, लत्ता, सोना, चांदी, रुपया, पैसा भरे होइहैं। तब्बे त पूरी रास्ता भरे हम परेशान होई गएन, मारी गरुआई गएन। ई तो सरासर तुम्हारी भौजाई बेइज्जती करिन हमारी पंचन के। बतावा भला, इतना बड़की जिज्जी हम सबे मिलके गायन बजायन, ई आलू दिहिन। अरे, कम से कम 500-500 के तो कपड़े लत्ता होई गे सबके, लई गन भतीजे का तोहरे। ई समधिन या तोहार भौजाई ठीक नहीं करिन छोटकऊ। छोटकी कहत रही हमरे हस नैहरे वाले केहू के नैहरे वाले नहीं ना, असलियत तो समनवा आई गई। इसे भले तो हमरे नैहरे वाले कुछ नहीं तो कम से कम 500 साड़ी तो मिलता ही है। हमरे नैहरे बड़की जिज्जी गई ना जब पहली बार, तो कम से कम 500 रुपया, 500 का साड़ी मिली रहा। अउ का नहीं तो हम पंचे पहली बार इनके नैहरे गए तो मिले आलू। यहाँ मान सम्मान भवा। नाम बड़ा भारी दर्शन थोरे। घुघुट्टा ही कहूँ के कहि के गए रहे कि तगड़ तगड़ नियग चार मिली। हैं, 2-3 हजार रुपया हमारा बर्बाद कइ दिहिस। लड़िका सम्हारे न ऊपर से यहाँ घर मा चारा पानी करे के परा। हाँ तो नहीं सासू अम्मा, देखी तो नहीं लिए तू, यही के लालच में यहाँ तो हमहू चली गए ना कि चलो तगड़ नियग चार ता मिली, लेकिन एके भौजइवा जौन बेइज्जती करिस कि जिंदगी में कहीं सोचा ना होई। सही कहत रही छोटकी कि जौन गिफ्ट मिला होई कि जिंदगी भर याद रखिहो, तो ऐसा गिफ्ट मिला कि याद तो रखबे करब।